दिल जाने जिगर कितना बेकरार किया है, प्यार किया है रे तुझे प्यार किया है। हाय! दिल जाने जिगर कितना बेकरार किया है, प्यार किया है बनवारी जी, प्यार किया है। हो चुअत पसीना डोला दिन बेना देहिया जरता, सजनवा ले आइए कोके माजा पिए के मान करता, सजनवा ले आइए कोके माजा पिए के मान करता। अरे दादा रे दादा, मने एतना जून होइ गए, अबहीं झिनकुआ के बप्पा आए नाई चौराहा पर से, हैं? कहिन कि जात है झिनकुआ के अम्मा, कटहर लेब, कटहर के सब्जी बनाएब, हैं? अउर वह दहिजरू के पूते अबहीं तक उपरानी नाई कटहर लइके आए। हुआँ खेत में जोन्हरी एकदम लाग बा सबार तुआरे, राम जाने चिरई निकिया ढात हैं बाल। हाँ, उ कुल नाई दहिजरू के पूते चिंता बा, हाँ, काहे कहाँ घूमत है, उ पते नाई लागत ओकर कहूँ। भैया बाबू लोग, हम तो जात है जोन्हरी रखावा, कुल चिरई खा ढारत होइहैं। कहन कि जो सब्जिया लेके आ, सबेरा बनाई जाए, जोन्हरिया रखाई, लेकिन अबहिन तक उपरान नाई। हम तो जात है खेत में, उहीं आके बनावे, मरे मिटे। हाय, लो चली, लो चली, मैं अपने खेत में जोन्हरी रखाने, लो चली। हाय, लो चली, मैं अपने खेत में भुट्टा रखाने, लो चली। हाय। अरे ये हमार रामपुर वाली, कैसे हयू हो? अच्छा हई हो हमार बनवारी जी। ये हमार रामपुर वाली, एक ठी गाना सुनाई दिया हो। गाना सुनाई दी, जा भला भाई, हमारा गाना कत्ते मुँह वाला है। अरे ये हमार करेजा, गाना गाए से ना मनोरंजन होता, मनोरंजन। तब ठीक है, जब गाना गावे से मनोरंजन हो जाता ना, तो लाओ ठीक गाई दी, गावे में कौन बड़ी बात है, नहीं का है। लागत तोहरे किस्मत में फांसी लिखल बा। कि हमरे राशि में ई सोना बदमाशी लिखल बा, कि हमरे राशि में करेजा बदमाशी लिखल बा। जाने भगवान कहत है ना, अगर मोटकी आ जाए तो आज हम बदमाशी बना चकना चूर करी मार मार के। मने हम केतना देर से अगोरत रहन कि अब अइहैं, अब अइहैं, लेकिन जान परत ना तोहरे कुछ असरे नाई लागत है। तब का करी, तुहें खाली इहे करे के रहत है। तुहें जान परत ना कि हमरे काम बूत नाई बा, मने दुनिया के काम बूत रहला हमरे सिरे। तब कही त करेजा एतना काम ना करो, झुरान चली जात है यू। लेकिन तो तुहें कौनो असरे नाई परत है, अपना देहे ख्याले नाई रखत है यू। जाओ, जाओ, ज्यादा हमसे हमदर्दी ना दिखाओ, हाँ। तनी झूठक दिखावा ना हमसे कम करा करो, हाँ नहीं के। आज तक खाली हमसे दिखावा प्यार करे हयो। एतना दिन होइ गया हमसे तुमसे मिले जुलत, लेकिन एक ठे लोहे के मुनरी नाई लाके दे हो कि हले ये पहिन ले हमारी जान है। वही सब वही मोटकी के ला ला दियत है, जवन चीज दियत है। जाओ, हमसे तुहें नाई बोले बा, हाँ नहीं के। अरे हमार रामपुर वाली, हम तुहके बहुत मोहाइत है, हम तुहसे ना अपने जान से ज्यादा चाहित है। हाँ, हाँ, जानित है ना कितना जान से ज्यादा चाहत है यो। हमको हमेशा चुरा लो, दिल में तुम्हीं को बसा लूं, दिल तो पागल है, दिल दीवाना है। हाय रे मोरी मैया, हाय रे हमार दादा रे दादा, अरे ये दादा रे दादा, ई बड़कनू रामपुर वाले संगरिया का करत है? अरे बाप रे बाप, अरे हमारे जिज्जी, तू तो बिलाई गयो हमारे जिज्जी हो, तू तो निर्बूझ होइ गयू। अरे हमार बड़की जिज्जी, तू तो बड़कनू नाय संभार पावत हो, बड़की जिज्जी हो, बड़कनू निकल गइन, तोहरे हाथ से निकल गइन। अरे रामपुर वाली, हम तो तुमसे बियाह कइ लीत, लेकिन ई मोटकी भैंसिया घौलरवा ना, काइन कहाँ से हमरे जिंदगी में आके अटक गए, टपक पड़ी। अबहीं छोड़ देउ ना, अबहीं छोड़ देउ, तलाक दे देउ, अब कौन जरूरी है उन्हें राखे के हियाँ? अरे दादा रे दादा, अरे बपई हो, अब तो हम्मे ई बतिया बड़की जिज्जी के लगा पहुँचावे के परी। अरे ददई हो, जल्दी जाई ना तो हमार बड़की जिज्जी मिट जइहें, मिटे। तेरे बाहों से, तेरे यादों से यूं न जाऊंगा मैं, मेरा वादा है, ये इरादा है, लौट के आऊंगा मैं। कैसे एतबार कर लूं, कैसे आँख चार कर लूं, कैसे धड़कनों को समझूं, मैं तो तुमसे प्यार कर लूं। तुमसे कही थे जानू, तुमसे कही थे कि मोटकी भैंसिया छोड़ दे, हाँ, लेकिन तोहरा दिमाग में कुछ घुसते नाई है हमारा को बतिया। अहिरिया दहिजरक पुतवा बनवरिया, अरे दादा हो दादा, हम्मे मिटा दीस, हम्मे बर्बाद कर दीही दहिजरक पुतवा। ई रामपुर वाले संगरिया रंगरलिया मनावत बा रे ददा, ये रे हमार बपई हो, गजब कर दीस, गजब कर दीस मोरी मैया। बस मोटका के भगाए वाला है, दो चार दिन के अंदर भगाए देब मोटकी भैंसिया का। देखा जिज्जी, देखा अपने मर्द करामात है। ये रामपुर वाली, आज तू बहुत गजब लागत हो, एकदम गजब कमाल हो। अरे ऐसा कहा हो, हमरे लाज लागल, हाँ? तू जैसा है ऐसे कह दियाला। अरे ये भतरा काटा, तोहरा इतना लाज लागत तो यहाँ जनरिया के खेतवा में का लइके सुत्तू भतरा काटा। अरे ये हमार करेजा, प्यार मोहब्बत में ना लाज हज्जा नाहीं रखा जा, शर्म वरम। हाँ, ये रामपुर वाली, तुअर बड़ा गलवा एकदम मुलायम बा रे, एकदम सॉफ्ट बा, फोम जैसे बा रे, और तुअर हई ओठवा के लिपस्टिकिया बड़ा गजब बा रे, मन कहत बा चाट ली। हाँ, हाँ, चाटा दहिजरू छेंदू चाटा, तू घरे चला, तू हम चाटित है। अच्छा, ये हमार रामपुर वाली, अभी कुल बात छोड़ा ना, एक ठी हमें चुम्मा दे देखो मीठ का। अरे जा हमार करजऊ, हमार रजऊ, तोरे शर्म नाहीं लागत है? ई कुल चुम्मा उम्मा मांगत, जाने भगवान, हमरे तो लाज लागल, लाज। हे, एक चुम्मा, एक चुम्मा तू हमके उधार दई द, एक चुम्मा तू हमके उधार दई द, एकरे बदले में, हे, एकरे बदले में हमार दिल लई ल। अरे ये बनवारिया छिनरवा, त दिल दियत है, ये दिल दिए बरे दहिजरे पुतवा ने भी गाड़ा। चल, चल आज घरे तोर दिल ना तूर ना चकना चूर होइ गया, केहू के दिल देवे लायक नहीं रहबे बनवारिया, दहिजरे पूत छिनरवा मेहरवा। अरे ये हमार जानू, जब इतना कहते हो ना, तो हले खूब मीठ के एक तुम्हें चुम्मा दे देत है, जिंदगी भर नहीं भुलाबो ई चुम्मा। अरे वाह हमार करेजा, वाह, बहुत गजब के चुम्मा रहा, बहुत मीठ चुम्मा रहा हो, बहुत मीठ रहा, जिंदगी में तुम्हारी चुम्मा नहीं भुलाई। अरे बनवरिया, दहिजरे पुतवा, घरा चल रे, घरा चल, टेंशन ना ले, तुअर चुम्मा, अरे तुअर ये क्या गंगामा यस तुरब ना, कि तुअर जिंदगी भर नहीं भुलाई रे दहिजरे पुतवा, केहू चुम्मा लेवे लायक नहीं रहबे। माने हम इतना सुंदर है, इतना नीक है, गोरार के हैं, लेकिन ई दहिजरे पुतवा कब्बो, कब्बो हमसे प्यार से नहीं बोले, यह हर दूसरे के पीछे ये मर मिट गया दहिजरे पुतवा। हमरा चोरी चुपाई कुल कांड करत बा, हम तो जानी नहीं पाए रे मोरे दादा, ना तो हम पहले छोड़ के चल गए होइत। अब एक दू ठी लड़के हैं, इन कहाँ छोड़ के जाए लड़का उनके रे मोरी मैया हो। हम तो मिटाए गए दहिजरे पुतवा के संगरिया रही के। अच्छा ये हमार बनवारी जी, अब हमें जाए देहो, हमें जाए देहो, ना तो कहूँ मोटकी भैंसिया आ जाए ना, तो जाने भगवान कहत है एकदम बवाले कह दी बवाल। अरे जा हमार करेजा, तू हमरा रहते हुए ना डराओ ना, ना मोटकी भैंसिया, मोटकी भैंसिया ना कुछ ना कह पाई। अच्छा ये हमारा जो छोड़ा हो, हमार हथवा छोड़ा, हमें जाए दियो। आज तो जाए दिया रामपुर वाली, लेकिन एक शर्त पे। अरे कवन शर्त हो, बताइबा? ये हमार करेजा, पहले वादा करो हमसे कि हम जब जब तुम्हें कहा मिले के तब तब तू अइबू मिले हमरे साथ है। अरे हाँ, हाँ, ठीक है बनवारी जी, हम कहूँ रहब ना, तो ऐसे आँख मार लेवा करा, हम समझ जाब कि हाँ, तू हमें बुलावत है, वही जगह पे आ जाब, ठीक है? अरे ये ललकी, अरे ललकी रे, चल रे, चल दादा, हमरे बर्दाश्त नहीं होत बा, एकदम कसम से कहा कि हमार खूनवा एकदम मोड़वा पे एकदम खौलत बा, खल, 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 खल। अरे दादा, चल ना, तब वहीं छान देब दुनू मिलक। अरे बाप हो, सोचत है यहाँ ना छाने के पड़े, यहाँ ना छाने के पड़े, घरे चल के खबे का छानी दहिजरे पुतवा का है। अरे बाप हो, दिमाग एकदम गरम है ये गरम। अरे हमार बड़की जीजी, एमे तोहार सारा गलती बा, सारा गलती बा। जब कही कि बड़की जीजी हो, बनवारी भैया कहाँ गइन? अरे गे होइहैं अपने यार दोस्त से मिले चौरा पे, हाँ, तो यह कुल ख्याल नाय रखो हमारे जीजी, तब ये भुगतो, भुगतो हमारे जीजी, भुगतो। अरे ललकी, हमसे तो गलती होइ गया, बहुत बड़ी गलती होइ गई रे मोरी बपई, लेकिन अब ऐसी गलती नाई होवे जब कब्बो दहिजरे के पूते के पीछे पीछे लाग रहब। अच्छा ठीक बा जानू ना, अब हम चलत हई ना, घरहूँ कुछ काम बूत है करे का है, नाई से अम्मा अम्मा कहिए कि कहाँ चल गए कमवा छोड़ का है। हाँ, हाँ, ठीक है करेजा, जब काम है तो जाओ, नाई तो आज जाए नाई दी तो काल घंटा है बहिन बतुआवा जाती ही। आयो मोरे दादा, सही है, तू हमसे इतना प्यार करेला? हाँ, हाँ, हमार रामपुर वाली, हम तुमसे अपने जान से ज्यादा प्यार करी थे हमार करेजा। दहिजरे पूते चला, आज तुम्हें ना जान से ज्यादा प्यार करवाए ना तो हमरो नाम मोटका देवी नाई। बहिनी लोग, अगर तोहरा सबके मर्द ऐसे करे ना, तो जाने भगवान कहत हई कि तो वही कूटे, कि तो लाई चल के घर में यस कूटा, यस कूटा, कि जिंदगी में, जिंदगानी में ना कब्बो केहू औरत मेहरारू के हाथ लगावे के कोशिश ना करे। दहिजरे के पूते लोग ना, बड़ा छिनरा हुआ थी ना।